लोग ध्यान सुनिए। ध्यान सुना, मन लगा के एकदम। किस किस के लिए जिंदगी बर्बाद करोगे, मन ढेर है, किस किस को तुम याद करोगे। या जमा कर। कौन गाना है, बक। पागल नहीं। ये कौन गाना है, गावत है? ये दिखाता है तो भाई, यहाँ पहले हाजिरी ले लिए, इनके बताई। धीरज। यस गुरुजी। सनी। यस गुरुजी। राजेश। Yes sir. Kullu. साहिल। Yes sir. गदरा। सूरज। Yes sir. Monu. Yes sir. Abhimanyu. Yes sir. सूरज। Yes sir. कहो। यस मोबाइल, यस मोबाइल, यस हाजिरी ये लेता है। अब ऑनलाइन सब सिस्टम चलता है, सब लड़कियों का हाजिरी है और नाम सब लिखा बा ऑनलाइन में। सब ऑनलाइन सिस्टम चलता है। कहो, उन्हन चारों पाँचों लोग कोई भी नहीं आएन। सूरजवा हरे, विजयवा। आवत हाँ? हाँ। आवे दे भाई, आज इनका सब पता ले का करता। ये ले भाई गोदाई, आवे दे बताई। रुका, गुरुजी आज गुस्सानो महिन तुहिन लेटो है चार लेट हबो आ। और सब गदेला पहुँचू गा हाँ। सब तोहरे जाति लेट होत। का हमरे जाति भाई? चला जाबे, उबे ना करबे। का करी यार, लेट हो गई, चला पहुँचे वाला तो है। 1 घंटा लैट्रिन करबे। हैं आप गुरुजी यार। गुरुजी प्रणाम। प्रणाम, प्रणाम भाई, गोदा तो लाल कह देबी, आवक समय आ कौनो। का भा गुरुजी? देखा ता लड़के तब आया, कितने तू आवत आई समय अटे। ये गुरुजी लेट करी सी। के लेट करी सो? ये चला करें घरे, आवते ना रहे। तू कहबे उनका भाई मारे कहा बोकला निकुल जे, बैठ। चल हेमो। ला तो तब जाते बिगड़ा गया होगा, सब हाँ, बिगड़ा गया। हाँ, तो रोज ये बहाना है। सवाल जल्दी पूछे तो बतावा, ओकर जे के याद हो। हाँ गुरुजी, पूछा। टेंस कई प्रकार के होत है? गुरुजी, हमका पता है। बताओ। टेंशन गुरुजी तीन प्रकार के होत है। कैसे हो, बतावा? एक ही घरे दुआरे के टेंशन, एक ही लड़के बच्चा के टेंशन और एक ही मेहरारू के टेंशन। का ये होत है? का गुरुजी? और क्या पता है? हमका पता है गुरुजी। बतावा, ये लड़के होशियार लगा रहे, बताओ। एक ही शादी विवाह के टेंशन होत गुरुजी। ये तो और हमसे ज्यादा बकले लागत है। तब का गुरुजी? पहले ही बतावा, कल का बा, क्यों पता है मसे? कल 26 जनवरी। हाँ गुरुजी, कल। भाई, तोका 26 गोदाही मारब। 15 अगस्त तक। गुरुजी, कल लड्डुओ खाए के मिले फिर। 15 अगस्त था गुरुजी ना? हाँ, लड्डू खाए के व्यवस्था। हाँ। लेकिन सब लड़के जितने बाटे, 50-50 घरे ले आए। अरे गुरुजी, 50 रुपये कैसे मिल रहा? का हुआ पे लगे खियाऊ का? गुरुजी, फीस अलग से लेत है, हाँ। लड्डू का अलग देबे? फीस तो वहाँ पढ़ाई के, हाँ। 50-50 लड्डू के लागे। एक लड्डू खाने 50 रुपये गुरुजी। अरे, और लड़के लिया, एक लड़के के साथ एक लड़के फ्री रहे। इतना गुरुजी कमात अपने लगा से लगाए दिया। जो कमात का मेरा लड़के ना आना, उनको तो लागत खर्चा। सही कहा था गुरुजी। कल लेके आया सबके वहाँ। जैसे घर से ना मिले 50 रुपये तो हम मिला दे, दे देबा। हाँ, तो रास्ता में कुछ लाई ले, खिसा दे। का चोरी करम सब राशन तो ये तो उधार ले ले, इनके घर तू ले ले, इनके घर तोरे एडजस्ट कर ले वहाँ पे। पैसा ना आया घरे ना हो ना हमरे। बाद में फीस क्यों फिर ना वहाँ पे बकायो कह दे गुरुजी। कुछ उधार ना हो, जितना बताओ उतना याद कह रहे हैं। चला ठीक है गुरुजी। कल सबके उसी से आया है। ठीक है। अब आज पढ़ाई वढ़ाई नहीं हो, जात जाए। चली गुरुजी घर पे। हाँ, कल 50-50 लेके आए लड्डू खाए को। ऐसे ना हुआ, ड्रेस व्रेस पहन ले कुछ। अरे पहन लेना तो ऐसे चला आया। चला ठीक है। झंडा लहराऊ बड़ी बात है, बउआ सब ज्यादा बस। मैं झंडा या पता लाग नहाए धोए ले कपड़ा वो पहने रहा, मन साफे रहा, का मतलब है? तो गुरुजी जानता है, झंडो उंडो खरीद के लाई ले, इतना कह सकत है। झंडा उंडा सब लाए रह, जा। चला ठीक है, फिर चली गुरुजी घरे, हाँ? हाँ, जा। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते भाई। गुरुजी नमस्ते। जा, नमस्ते। खरीदे। हमहू खरीदे, फुलो ले, खरीदे फुलो ना ले। रुका यार, गदेला सब आ गया, लेकिन गुरुजी में ना देखा था। चलिए आज लेट है। आओ देखी तो। कहो, तू सब आ गया, गुरुजी भी ना आयन का? वो आवता तो हाँ यार, आवत तो हाँ। जानता है, बाँस वाँस गाड़ के लागत है, गुरुजी चला गया। इला का बाँस भाई? एमा का चेक करता? जय हिंद सर, जय हिंद। जय हिंद लड़कियों, जय हिंद। गुरुजी लेट हो गया आज। कहाँ लेट हो गया? तो नहा वहाँ बेर होगी ना। गुरुजी झंडा उंडा गड़ा है सब, सब आऊ कहाँ का देला, बैठे हैं आप। बहुत ही लड़कियाँ तोरे से ऊपर हमका ना जाए। धन्यवाद गुरुजी। चलो ठीक है। गुरुजी, प्रोग्राम वोग्राम आगे बढ़ावा जाए ना। प्रोग्राम होए। हाँ। 50-50 लाया है। गुरुजी जानता है, हम लावत रहे हैं, या कि माल फंसा रहे गुरुजी, 50 रुपये को पागल टाइप। कहो, आज ऐसी तू सब काम कर जाए। अरे गुरुजी, ओका ज्यादा इमरजेंसी रहा है। ऐसी ज्यादा इमरजेंसी रहा? हाँ गुरुजी। चला, तो आओ। गुरुजी, इनका ना पता है, इस दिन देश आजाद भा रहा है। तू लाया है? गुरुजी, हमरे घर मिलबे ना अब पैसो। कहो तू? हमरे घरे ना मिले गुरुजी। कहो तो है? हमरे आवत रहे गुरुजी, लेके रास्तों में मार के छोड़ दे। कहो आज दिन गुंडई? हो सकत गुरुजी, जानता गुरुजी, सबके मिला ले 50-50, बाद में दे दियो जो ना हो। बाद में दे देंगे फीस के साथ। तू सब का दे दियो, जो बहिने दे पाए, बाद में दे पाओगे? अच्छा, सब बात हम कई चीज पता रहन, तू सब ये करबे मौके पर। एक मारा हम खुदे लड्डू उड्डू व्यवस्था सब लेके आए। लाया गुरुजी? अरे आओ ना, तो जब सारे रहा भाई। चला फिर गुरुजी, मनावा फिर। तो महू गुरुजी जानता फूल उल लेके आए बाटे। ये सब तू सब फ्री के पेड़ पालन तोड़ के लाए हो बे, और गुरुजी का हमारे घरे लाग आए, चोर घरे लाग आए। इतना चोरो ना आए है। तो जान दी कितना साहूकार है। अच्छा गुरुजी, सब बात छोड़ा, चला, टाइम होता, झंडारोहण और हो। लेट होता है। हाँ, लेट। तो नहीं जानते हैं लेट हो रहे क्या हो। गुरुजी, खानो ना खाए सुबह से, लड्डू उड्डू खवा। रुक जा, खाए ले भाई, जाया घरे। काय का लड्डू ये मिले गुरुजी? पेट भर के खाए के मिले थोड़ी। अरे, उ तो अरे, हिसाब से मिले सबको बराबर। नहीं कोनो गुरुजी घरे न ले जाए गठरी बांध तकी। मान ले गुरुजी थोड़े ला हो, पैसा कम रहन हो। और का? हिसाब से। अपने चुट्टे नहीं करता है गुरुजी, चुट चला गुरुजी, खड़ा हुआ। अच्छा गुरुजी। जानता गुरुजी? हाँ। चला अपने शुभ हाथों से झंडारोहण करें। आवा। चला। कहो। हाँ। हिमक डोरिया हो यार। गुरुजी, ओकर टेंशन ना ल्या। आप ऐसे करा, हम फूल बरसाए देब आपके ऊपर। ऐसे नहीं लाओ गुरुजी। फूल उल व्यवस्था आपका, पैसो ना रहन, कहाँ से लाई डोरी बतावा? चला ठीक है, हाँ। हम चलते हिलावे, तू तो फूल बरसावे, जना जना के ऊपर गिरता है ना। ठीक है, चला ले ले फूल उल। बताया हिला को। चला। हिलाई। फूल ले ले, रुका सब। हाँ, हिलावा। ले दे गुरुजी। रुका रहा, ले दे फुलवा। जब वो फूल उल बरसावे लगे ना, तो सब ऐसे ताली बजाए दे दिया सबको। अरे, इतना अनपढ़ ना है, सब समझदार है। अरे, समझा दे लड़कियों आए में कुछ जने। चला गुरुजी, शुरू करें। हिलाई। हाँ, चला। हाँ। बस, बस, लड़के, बस। गुरुजी, हाँ। अब राष्ट्रगान चला शुरू करा भाई। चला शुरू करा। तोका सबका सब याद है बा? गुरुजी? हाँ। अब बहुत लेट होता है। और माँ सावधान, विश्राम। ई का बा हो? गुरुजी जौन सिखाया उहे करता है। खड़ा हो, सब मिले। विश्राम का मतलब विश्राम क्या रहा? जब सावधान। अब सावधान मतलब शांत खड़ा रहा, विश्राम मतलब एकदम सीधा रहा। गुरुजी अब सावधान करो, राष्ट्रगान करो। शुरू करा, तू सबे तो बताए ना, ये सब याद करे है, रोज याद करता है। शुरू करा। सावधान, राष्ट्रगान प्रारंभ। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा, जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय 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 हे। भारत माता की, भारत माता की। जैसे कि भैया है, ये सब जा ले जा सब कोई लड़कियों। हाँ। जो उनको लिया है, देखा था बारिश होने लग रहा है। हाँ। तो मैंने स्कूल से निकाले तो कहता पेड़े तले लाग बैठा है। अच्छा। हैं? हाँ, ये ना बरसत। ये ना बरसत, आगे चुआ था बस। हैं? गुरुजी, हाँ। प्रोग्रामो आगे बढ़ाओ, लड्डू उड्डू बांटा, सब लखा था कब से। पर अब प्रोग्राम हो जाता है, लड्डू ये खाते जल्दी आ रहा था। सवेरे से खाना ना खाए। जानता है, भाई, पानी आवता है। कब से कहाँ का भुखाना का काट खवा दे। ये तरह ना होशियार सब बताते दीजिए, इसी ना ना लड़के देखा था, कुछ समझते ही ना आया है। सबर करा, करा। सबर करा, सबर फल मीठा होता है। माल खट्टा हो गया था। काम में तुम्हें चढ़ाओ बाबू, हाँ? मीठे रहा था। कौनो लड़किया ऐसा बारे में, जो देश बारे में कुछ पता है? गुरुजी, इनका से पता है, इनका पता है, इनका। तो इनका पता है, ज्यादा बहाना बता दूं, तो मजाक उड़वैया है ना? गुरुजी, हमका ना पता है। ले बतावा। लावा, जब कहा था बता। लड़कियों के लिए ताली बजाई जाए। शांत, शांत, शांत। जैसे कि भैया लोग जानत होबे कि आज 15 अगस्त, ये दिन आपन देश आजाद भरन 15 अगस्त 1947, 1947 का आजाद भरन भैया लोग, ई खातिर हमसे 15 अगस्त मनाई थे हमसे। तो भैया, देश आजाद होए खातिर बहुत लोग, नेता लोग आपन जान बलिदान कर देहन, कुर्बान कर देहन इस देश का आजाद करे खातिर। तो उनका हम अपने मन से धन्यवाद दीत ही। भैया लोग, आप लोग आगे चल के शिक्षा ग्रहण करें और ऊंचे स्तर तक जाए कि गांव के और देश का नाम रोशन हो। तो भैया, जो ये देश आजाद करे हैं, वो अमर हो गए, उनके खातिर एक दाएं जयकारा हो जाए। पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू, भगत सिंह, महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस। बस भैया। तो भैया लोग, हम बता दें जौन हमका पता रहन। अब गुरु जी का माइक देते हैं, जेका इच्छा कहिए उसी गाना वाना गवाइए यहाँ पे। ले गुरु जी। हमका सब ज्यादा होशियार तुहीं लागत है। का गुरु जी, फिर हम आएंगे थमौबे का? अरे, एक ठे लहाई दे, ओकरे बाद तोही देखे देखे सब गई। गुरु जी, एक ही इतना एक गजब के गाना याद है, सबके मैं झूम लेबे। कहो। हाँ, गुरु जी। सुनाई दे एकदम, एक ताली बजाओ, बढ़िया गाना सुनाओ, चलता है। बस, बस, बस। भैया लोग, ध्यान सुनिए। ध्यान सुना, मन लगा एकदम। किस किस के लिए जिंदगी बर्बाद करोगे, माल ढेर है, किस किस को तुम याद करोगे। ना जमा का कौन गाना है? बक। पागल नहीं छे। ये कौनो गाना आटे गावत है? गुरु जी, इतना हार्ड गाना रहना, का चाहिए? किसके माल के याद करत है ये? अब याद आएगी गुरु। कहो, एमस के गाय पाओगे? ना है। सब बेकार है। हाँ, गुरु। गुरु जी, लागा खियोर गा दी। गावा, खियोर गावा। गावा दे, गावा। लास्ट गीत सुना दी ना। हाँ, कोनो बढ़िया एक नंबर सुनावा। मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति ते प्यार का चमन, जिसके वास्ते निसार है मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति ते प्यार का चमन। बस गुरु जी, इतना याद है। बहुत सही। गुरु जी, औरो केस गवा हमारे का। ए, सब यार, सब बकले ला। जानता हम चार लड्डू लेबो करब। चार नहीं, तोका 16 ठी मिले, रुकत रहा, पहले तो बांट दे बच्चे, जो सब खाए ले। चला, ठीक है। ता विजय। हाँ गुरु जी। एमस केउ गावे पइहे ना। सब खत्म। एक काम कर, लड्डू निकाला, शुभम के दे, अपने हाथे सब लड़कियन का हिसाब बांट दो, सब कट जाए, हैं? ठीक है गुरु जी। केउ ही ना रह गए बाकी यहाँ। ठीक है गुरु। वह उधरे जाए, किनारे बांटत आवा। करो जल्दी। एक तरफ से जगह जगह हाथ में दे, वो बाहर निकल ले हुआ है। अरे साइड से निकलो, साइड से। हल्ला गुल्ला जिन करे, शांति से अपने अपने घरे चला जाए। भैया, अपने घर लेके चला जा, जा सीधा। हरिराज जी को सब मिले। अब करे गया हो, करे सबके बाद मिल रहा है। शनि भाई के, शनि भाई बहुत रात करे हैं। हाँ, झंडा वंडा शनि भाई चढ़ा रहा है, पास से बांधे हुए हैं सब। अरे, ले ले, तू ले जाओ। नहीं गुरुजी, हम तो भाई के ढेर के लिए पहले बताए हैं। जाओ, मुझे दे दे, बच्चे का कर ले, चाहे बच्चे। गाना गाए हम भाई। हाँ, कहाँ गाना रे? तो हेलो गाइस, अगर वीडियो में कोई भी गलती हो गई हो तो क्षमा करिएगा। अगर भाई वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें और सब्सक्राइब करें। चैनल पर नए हो तो चैनल को कर लीजिए सब्सक्राइब। जय हिंद, जय भारत भाई लोग।